अरे, हमहू तोहे अंगुली पीछे कइ देब, बताइ देत ही। ना, तै अंगुली करबे। नहीं, तू करे। नहीं, तू करा। पहले तू करे, तू करे। हम कहा दे, तू करा पहले। भैया, मोटरी चालू करी? नहीं, तै कइ देखाव, हम कहा नहीं, तै कइ देखाबे। नहीं। मारे। अरे नहीं के बहुत ज्यादा। पानी बिछाई का? अरे तब आए, अब है देबे ना, सारा एक नंबर सब जाए जाने रे। मोटरी चालू करी भैया। चप्पल ना पहने, चप्पल दिखावत है। तोरा संग देवर हम जइबो न बजरिया कि तोहर भैया ना हो। तोरे संग देवर हम जइबो न बजरिया कि तोहर भैया ना। हमरो लइहैं बोकरिया हो तोहर भैया ना। हमरो लइहैं बोकरिया हो तोहर भैया ना। ना ला, जा बाजार से सामान ले आवा। ऐसा लागत है जैसे कौनो तबीज लपेट के देत हो, ले जा, का अथी बाजार में पहुँचाया हुआ। जा, अच्छा लइके आवा जल्दी, जरूरी बा। ई बताओ। का बा? त हेमे का उ लिखे है, टी हस्बैंड। टी माने का होत है? टी माने वो होत है, चाय होत है। और हस्बैंड माने? हस्बैंड माने पति होत है। दोनों मिलावा, का होइ जाए? अरे तोहका हम एस मिलावे के ना कहत ही। तो कैसे मिलाओ का दिया? टी माने चाय होत है। हाँ। हस्बैंड माने पति होत है। हाँ। तो अब जोड़ा का होए? चाय पत्ती। हाँ, तो चाय पत्ती लावे का, जा लइके आवा जल्दी। अरे बड़का दिमाग लगाए है तो सोच सोच ना लिख सकत यह चाय पत्ती लावे क्या है? अरे अब तनिक इंग्लिश बोले सीखत है तो अब यहाँ आटे फिर रोक लगाए देता है। हाँ, क्योंकि दुई नंबर जाए खोए, दुई लिख के आगे लैट्रिन के सीट बनाए देगा होती हुई। ज्यादा ना बोला, जा जल्दी चाय पत्ती लइके आवा, खेत सींचे का है आलू, चला जा जल्दी सींच के आवा फिर। पता ना कहाँ कहाँ दिमाग लगावत है सब जनी। देहे यहाँ पथन्ना इतना बड़ा का होती, मोहे बोली ना सकती। कहो लप्पू, परसों ये जौन पनिया लगाए रहा यार, कै घंटा लाग है? हाँ यार, जौन टमटरो निपोरो सींचत रहा हा। हाँ, त कितनी देरी लाग है? कहो, 3-4 घंटा मशीन चल रही, हमका तू 2 घंटा बतावत हा। भैया, पानी दे दे, हमका सींचे के है, आलू सुखाता है। कहो, 2.5 घंटा लाग है, मतलब कि हमका तू 2 घंटा बतावत हा, अब ई तरह विश्वास रहे? इस तरह ना बिसरा कर, नहीं त पानी वानी पउबे ना, यो जाने रहा। चला ठीक है। हाँ भैया, के बीमार है? बीमार? हाँ भैया, भाई तुहिन तो कहा है, कुछ सुखाई जाता है। अरे यार भैया, हम कहे पानी दे दे, हमारे आलू सुखाता है यार, सींचे के है। यार, पनिया दे तो दीत यार, लेकिन यार, वो मांगे हैं हमसे ना। के? अरे, वो नहीं माखन यार। अरे तो यार, अबे आए ना, हम सींच लेते, आलू हमारा सुखाता है यार। देखा, बात ये है कि यार, वो पहले मांग ले रहे हैं यार, और तू लगा लेवा तो यार, झंझट होइ जाए। बात पहले ना यार, का हम सिंचाई ना दी थी यार? देत है तो ये तो टाइम से मिल जात है। तो? लेकिन अब पहले मांग ले रहे हैं, ये समझा करा तू कुछ यार ना। यार, आलू हमारे जमती ना ने भैया, ना जामे तो का होए बतावा। अब यार, और पहले आई गए होते। अरे, जब तक ना होता, मैं हो गए 10 मिनट लागे। आलू सींचे में कौन टाइम लागे? नाली में भराइन के रहत है। अब तो हम जानते ही, 1-1.5 घंटा से कम ना लागे। अरे, इतना टाइम ना लगा ली भैया तोहरे पंप से। ना ही, एसी ना लगाया, आप जा लेके आवा। सिंचाई कितना लेत है हमसे तू? 60 रुपया घंटा। हाँ, तो 70 ले, पंपियो के भाड़ा ले आप, और का? चला, ठीक है। चलाए दे हो। कहो मशीन वाले, तू हियाँ का करे चला आया? ये देखे तोहरे कमुआ। अरे देखा का देखे जा, ई का बा हो सुरंग? कहो। हाँ? कहो मशीन मालिक, ई बतावा। का बा? पानी हमका दे रहा तो कहाँ इनका दे दिया हो तू? कहें 10 मिनट लागे सींच ली तो। अरे यार, हमरे पास इतना समय ना ना कि पानी हम आगे दे दे दूसरे का। काहे लाइट आए, बहुत समय से आऊगा है ना तू? अरे लाइट का पानी हम मांगे है, एकर मतलब का बा तू बीच में उंगली करे लगा? एक बात बताई, पानी मांग लीन है, मशीन ना रोकाई लीन है, समझा? आग लगाए लेवा करा, लाइट आई तो हम पहुँचा ही। अरे तो हमहू का कथी बात के पक्का ही एकदम, ठीक है ना? का पक्का है? ऐसे पानी मांग ले, तू अगबे न करा सिंचाई 3-4 दिन। अरे तो हमका समय दे रहे हैं, इतना बजे आया, हमका कह रहे हैं 3 बजे आया, तो हम 3 बजे आए ही। हाँ, तो हमका सींचे दे, हो जित लगाया। ये सब निपोरा ना, ओका खोला, हम दे, हमका पाइप ना खुले, समझे? 10 मिनट लागे भैया, होए दे। अरे यार, हमार गंजी सींचब जरूरी है यार, बता, बता। कहो तो है, गंजी बहुत जरूरी है, मैं आलू ना जामत है का? तू यार हमेशा निपोरे करते, सर पिछली दांव तू का होती ना, हमका आलू सींचे रहा, तू जबरदस्ती अपन खोलाए ले रहा, पीरा सींचे बिना। एक बात, तू सिंचाई देते, थमाऊ देते, लगाओ। कैसे लगा लेबे? अब मशीन मालिक इस तरह उल्टा ना काम कर, ठीक है कि नहीं? भैया, इनका समझाए कि यार, मतलब कि अबे तोका दे ही पानी, लेकिन ये माने नाई, कहें 10 मिनट लागत, हम कहे 10 मिनट कितनी देरी होबे करे फिर। हाँ, यहाँ पतावत है, बीचे में घुसुर गया बे, तू क्यों पानी मांगे है? तोहरे ज्यादा कुछ हमका लागत है, चर्बी है जब। तू ना घुसुरते बीच में? हम ना है, तू ज्यादा है। हमका ऐंठे ना, ढेर बताए देता। हमका अंगुली ना दिखाया। नहीं, का करबे, हैं? हाँ, अंगुलिया नीचे कइ देब तोरे वही हम। हमहू तो है अंगुली पीछे कइ देब, बताए देत ही। ना तै अंगुली करबे। नहीं, तू करे। नहीं, तू करा। पहले तू करे, तू करे। हम कहा दे तू करा पहले। भैया, मोटरी चालू करी। नहीं, तै कइ दिखाओ हमका। नहीं, तै कइ दिखाबे। नहीं। मारे। अरे नहीं के बहुत ज्यादा पानी बिछाई का? अरे तब आए, अब है देबे ना, सारा ये नंबर सब जाए जाने रे। मोटरी चालू करी भैया। चप्पल ना पहने, चप्पल दिखावत है। आए बाटू। मोटरी चालू करी। अरे यार, मूड ना खराब करा, मशीन मालिक, हम बता दे, निपोरत जाए। जा, जब छुरछुरिया जाए, मोटर पर ये नीचे, हम बता देते मोटर में तोहरे। पकवाऊ लेबो तो नहीं, एका जान ले है। पानी हमका दे, का करेंगे, पीछे में हम खुदवा दे है। अरे, तहा गंजी के नुकसान ना है, समझे? यार, 10 मिनट इंतजार ना कर सकता? अरे यार, गंजी के साथ साथ हमका गंजिया ना सींचे का, ठीक है ना? लहसुन, धनिया सब यार, बता, बता, मुरझाई जाती है। मुरझाई जाती है, अबे तक कहाँ रहे मुरझाती है? तू कहाँ रहे अबे तक? घरे रहे हम तो। घरे रहा है, तो अबे तक ना सींच पाया तू? देख ले, झेला। कहाँ जितना देर तू झगड़ा करे, इतना देर में खेत होइ जात। हाँ, हमार ना होता है, हमार तो लगता है कि 1 बीघा है। इतनी देर से कहत रहे, का कहत यार, सींचे दे, लेकिन इनहु का कहत हमार मतलब सिंचाइयो चली जाए। सींची के रहा जी, तू बतावा के लगावे पानी? देखा, फंसावा जी, पहले नहीं मांगे रहे यार पानी। जब जब यार मांगा था सिंचाई, तुरंत देत बतावा था। ना तो हमारा उधार रहत ना। अरे उधार रहा था, तोसी ज्यादा हम सिंचा रहे हैं, कहे, समझे ना? हमरे खेत ज्यादा है, तो पानी हमरे के हम ज्यादा जात है। काहे से पैसवा ज्यादा देत है का? ज्यादा खेतवा सिंचाइयो देत है, वैसे हम उतना दी जितना हमरे खेत है। अरे, 2 बिस्सा खेत लेके आया है, कानून पेलता ढेर की तू। भैया, ये पाइपियो के भाड़ा देत है ना, ये भी ना यार, इनका पहले दे दे। अरे, दे दे यार, नहीं दे, सींचे। ए भैया, रिसिया जिन यार, जाने, 10 मिनट रुक जा यार, मशीनिया चला, एका सब जोड़ा, हम आइए। अरे, भाड़ में जा, बाद में सींचब, ठीक है कि नहीं? ए! देख के जाया। अरे, का भा, घूमत है, चकरी घूमे ना का? जा, मशीन चला भैया। जल्दी सींचा यार, नहीं चला जाइए। काका पैसा न देइहैं त का हमार मोबाइल न रिचार्ज होए? गायब कर देब इतना गेहूं है। धनीराम सेठ अबे जिंदाबाद हैं। कुछ कम लागत है, इतना मिल जाई ना, 250। चला देखा, जौन कम रहे देखा जाए।